धान ओन काटे के देखात नाहीं बाटेन, कहाँ गए हैं? चली देख ले, सब धान कटत बा, कट जाए, ठीके रहत। धान ओन कटे, सब धान ओन कटत बा। हम का करी, त कटता ना। खाता नाहीं का? नहीं। कटता ना। चला उठा। चला। चला, सीखा, सीखा बात है। ये भाई, ले दू। चला, चला, काट दे, चला। नहीं, हंसिया ना ले जाए पाए। चला, खड़ा बाटा यही आइके। देखा ता सब जोताई बोवाई के बा, कहिए कटबा, कहिए धान गोहूँ बोवाए। चलबा, अब हमारा चला, काटा दे, चला, चला। चफन जाबा। चला, चला, चला। चला, चला, काटी, कहाँ का काटी? पिछवा लखाता है, इधर चला। हाँ, यहाँ से कटे तो चला। हाँ, इस काटे। चला, काटे। सामने सामने चला करा, हला ला अरिया लेबा, भगा जाता है। हमें टूटा के जिन दमाई ई दे। लपोर धराता है। ई अपन धनवा है, गेंडा कुल लगे बार धनवा पने। देखा कुल देखा, गेंडो लग देखा। तो का करी, कटबा ना तुसे और गेंडा तो लगबे। जितने भी यार, काट देखा, गया। देखा ता है, धान कट गया, बोझ बन्हाई गया, पिटाए। ससुर कहिए कटे, कहिए पिटबा। हम का खाए बिदा मर जाबा अगर हम घरे सट जाब। चला, काटा दे, चला। खाए बिदा मर जाब जब तुसे। हाँ, याद गया। सबके कट गया बस सब खेते में। तपोर। नरिया जी ने जनता की नहीं आए। का उपाय लेबे रे? जब काटे तो का नरिया तो बोला? आ, यह। ने कहा हाथ चला, जो मार कटाए नरिया है, 10 मिनट। नोड़ो चाप दे बोल दिया अब है। काव चाप दे? पता था। एक जने बाटे न बे, चला ये कहिए, अब भाई वो मार करी है, पता पाई है। कटत ना बेटी, देखत ता, मोर चार हाथी बस ये। कहिए हमारे में धनवा काटत था, न पोर धरे खेत बांट दे है, अपने में नाई काटत भरते। रोबात है। मारा 10 लाख बुरा भाई, आज बाटा खेतवा। चला काटत। सारे जौन कहाँ से काटत है नी सारे जौन है के खेते में सारे जौन है के, पता भाई कहाँ से काटत है का तू, हैं? कहाँ से काटत है? रुक रे! काटे के नाम ना दे, चापा भी में दबाई दे, जना मर जाबा। मार धान हम चाहे जो बहुत बार धान आसानी खेती यार हम ले है। ओ यार तो यार बस समझा? देखा? काटब जा। अरिये देखा था चौक। अरिये बा कुछ ना, हमहू ले अरिये, जाने हमहू अरिये ले है। उठ से कहा था ये। वो चल, अब्बा ढोंड़वा ही चापब धाई चापब, समझा? अब्बा चाप दे भी ढोंड़वा धाई चापब। उठ से कहा था ये। उठ जा, उठ से कहा था ये। जेन कहबे अब्बा, अब्बा लाठी उठावल हो जाए अब्बा। हट ई कहा था ये। का एंजा काटे, तोहार ही ना बा, तोहार ओहार बा। तोहार खेत हम यहाँ ले आए। हम यहाँ ले आई, काट है, हम यहाँ ले आई। तोहार ओहार बा, बड़का धाने कोर तोहार है। हाँ, पहले हाँ। सुन जा, हमार सब जब तीनों जने हम एक में रहे। हाँ, एक में रहे, एक में असारी खेती बोई गए, हाँ। असारी में करे बाद बंटवारा हो, बोए के बाद लगाए बाद धान। हमार तोहार ना जमा। ना जमा, हम यहाँ ले आई। तोहारा कह दे, हमार दू जने के में तोहार ओहार अलग। नहीं, तोहार ओहार हमार, हम यहाँ ले आई। इस तो, ये थोड़ी मतलब है तोहार बांटे के। बांटे के खेतवा नाहीं बताई दे। बांटे के बताई दे, तो उसे बताई दे, तो ई बात चाहे जहाँ ले लेबा तो से। नहीं ना काटे के बोल। काटे है। हट जा। का हट जाए? हट का सही। रुक जरा। हट जा का सही। हट जा। हाँ, रोकवा, हियाँ आवा पहले। हाँ, रोका, हम बतिया, हाँ। जब खेतवा बांटत रहे तब काहे नहीं बता पाया? बताए रहे कि हम यहीं रह ले। यह बताए रहे हम यार ले जो नहीं के। अब तो उसे हम ना आए जो नहीं के। का बताए रहे बाबा? हाँ? का बताए रहता रहो? हम बताए रहे, हम दक्षिण बताए रहे ले भाई। दक्षिण कहाँ बा? दक्षिण देखा भाई है। दक्षिण उधर बा। हम देवी दाई के अब हाँ। चापा तो हम उल्ट जाबा, ई हाँ, हम चापा बाबा उल्ट जाबा। जा। वो हरिया फाड़ के तोहार अब दिमाग खराब कर बा। समझा? इतना करिया, उतना गोर कइ देब अब्बा तो कहीं। का करिया गोर पैदा करे रहा, का करिया गोर भी जरो बात है। इतने बावलन से, समझा? उठ जा। तो ना तो, हाथ ना काटा। ओ हाथ ना काटा, मार, मार चल के। मार जिन कर, मार जिन कर, चल। का? का देख लेबा, जा देख लिया राजू। जा। ए, हट, इसका हाथ है। तू ना जाने का बस चाप देब हम जा ऐसे। जवन उखाड़े के जा उखाड़ ले। उखाड़ ले आओ, हट जा पहले, पहले। उखाड़ ले पहले के काटे के ना धान। कटे धान। ना कटे, हम काट है। न पोरा के इनकर खेत है। हाँ यार, हमार है। हाँ। यार, हमारे कटे के ना चाही धान। धान कटे? ना करे के चाही। यार, चाप दे, बोल दी जात जाबा। देखा? समझा? नोटवा चापा में ना उठा, एक एक मिनट। के दो जने बाटे तो कुछ ना कह पाऊबा, समझा? ए, आओ घर आई, आओ घर आई। आवा, आवा, बताई तब तोहका, आवा, आवा। आवा घर आई, जा, जा। आवा, तोहे हम चापब आज। हाँ, तेरी के। मार डारे। मार डारे। अरे, सारे मार डारता रे। अरे, सारे मार डारता रे। ले, पूरा मिला रे। अरे, सारे मार डारता रे। अरे, सारे मार डारता रे। ले बेटा, बोल, ले बेटा। अरे, सारे। ले बेटा। अरे, सारे मार डारता, निरा मिला एक में आए सारे। अरे, ना। फायर कर को कहीं ले जा। अरे, अब्बा देखा, अब्बा, 112 बोलाई थे, अब्बा। आते ही ना काटे देब। अब चाप दे भगवान, अब्बा तो कोने चाप दे भाई, क्या उल्ट जा बाबा, दिमाग खराब कर बा, उल्ट जा बाबा, चाप देता। बहुत मार। अब्बा बहुत मार। हाँ, बुला ले पंच के। हम आऊ डरवाई दे, पंच आवे, तोहरे सुनिए, हमरा सुनिए पंच। जबरदस्ती कर देना। अरे यार, हमार हम काटब यार, यार, हम काटब यार, हम काटब अब्बा, हम काटब, काटब, हम काटब, हम काटब यही, हम काटब यही, मार देवा भलबे से दोनों जने, हम काटब यही। हाँ। हाँ, मार देवा भलबे से नहीं काटब। काटब हम। यही लेब हम। हम एरे का लेब, एरे। यार लेब, यार, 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 यार लेब, यार। यारे लेब हम, यार। एरे काटब। काटब एरे। काटब एरे। काटब अब्बा, जान से बोल दिया अब्बा। दिमाग खराब करबा। बलाए ला, जेका मन करे ओका बलाए। एक झाड़ न पाइप ले लेब ही, देखा ही लेब। यही ले। अरे जे ले आए, ऊक मर्डर कर देब। ऊक देख के ले आवत है। आप सबको वीडियो अगर पसंद आए तो अब हमें कमेंट करके बताना। तो गाइस, जो होता है ना कि जब दो तीन भाई एक ही में रहते हैं, बाद में जब अलगा जाते हैं, इसी की वजह से झगड़ा होता है कि जब खेती बोआ जाती, बढ़ भी जाती है, तो बोलते हैं, कुछ गाँव लोग होते हैं, जब उनको चढ़ा देते हैं ना, तो ऐसे होता है। इसी तरह अगर वीडियो आप सबको पसंद आए तो प्लीज चैनल को सब्सक्राइब कर दीजिए। और फिलहाल कॉमेडी वीडियो हमारा मिलेगा और हमारा चैनल का नाम भी आप जानते होंगे, मनीष कॉमेडी शो। तो फिलहाल चलते हैं, अगले वीडियो में मिलेंगे। वीडियो पसंद आए तो चैनल को सब्सक्राइब, और वीडियो में अगर कुछ कमी भी नजर आई है, प्लीज आप उसे बताना, मैं उसे सुधारने की प्रयास करूंगा। तो चलिए दोस्तों, अगले वीडियो में मिलेंगे। Bye guys.